चली बहिनी, सब्जी जल्दी जल्दी काटि ली। हैं, भदेली बहिन धरे है, लेवारे के बाटे, कराही माँज के लाइके धइ दिही है। देखेन बहिनी, 6 बजत यहाँ, आज हमार निदियो जरि जाए बहिनी, फूँका लागे। कानी कस के बहिनी रतिया में बिजुलियो ना रही, अभी नौखा बहिनी नींद लाग गए और सोए गए बहिनी, अखिया खुलबे न भए, अखिया खुली बहिनी, त देखत हई बहिनी कि 6 बजि गई। हाँ बहिनी, हाली हाली उठ के भागे नहीं जान ले बहिनी, घरे में लैट्रिंगियो ना बा, भाग के बहिनी गए खेते का। अब बहिनी अंजोर भवा भा रहा बहिनी, कहूँ बैठे गली ना पाएन। मुला बहिनी वहीं जंगले में कहूँ निपट के आएन हरी हरी देख ताक के बहिनी, यह जान ले बहिनी बड़ी गति होइ जात है। हाँ, कहूँ जौन है कुल्ला फराकत के जगह नाय बा है साइड। यह साइड जौनी वारी देखा वही वार थ्रेसरे चलत है, गेहूँ दावा जात है। और कौनो वारी गल्ली मिलबे ना करत बैठे के। प्रधान बहिनी मरत आई ना कि जौन है दे देते काठू, लेटरिंग वेटरिंग हमहू बनवा लीत बहिनी। शौचालय बिना बड़ा काज बा हमरे बड़ा। हे बहिनी, चली हाली हाली काट ली, नहीं तो सबसे बतुआते रह जाब जानियो। अब्बे हमरे दुल्हा बहिनी तैयार होइ जइहें बहिनी, जाए बा उनहु कामे पे। हाँ, आज से मनरेगा चालू भवा है और उनहु को नरेगा उरेगा में काम मिलता है बहिनी, अपन कइ लिए। कुछ लड़कन का बहिनी खर्चा पानी निकल जाए बहिनी जानियो। और बहुत जान ला हालत ऐसा ही बहुत खराब ही बा, काव कही बहिनी। अरे, कहत हई खबवा बवा तैयार भा? अब काव करी बहिनी, मैं तो पूछत हा खबवा तैयार भा, भाई हमार सब्जी न कटी बहिनी, कहाँ कहाँ गिर परी है जान ले बहिनी। काव कही बहिनी, दुइ जनी हमरे जेठानी है ना बहिनी, बिनौखा उठ के एक सब्जी न काट दिया करे। अक्को टहनी में हाथ केहू बटाई नहीं, जब गिरत भारा त अपने कुल करी थी बहिनी, मजाल नाइन केहू घरे मेरे घरे एक ठी चिम्मच छोड़ दिए। वही दुइ जनी बहिरे के ताए एकदम जान ले, उनका बूढ़ा कह दिया तो दुइ जनी बहिरे के टहल करबू, एक जनी खेते के, एक जनी सरिया के, एक जनी रसोइया के, तो मजाल नाइन बहिनी मेरे घरे कि केहू एक दूसरे के मदद कराए दिए। चाहे वका बेर हुए, सबेर हुए, चाहे जान ले बहिनी खटिया पर परी रही, मरती रही, जब उठ के हमें रसोइया के मुँह देखे परत है। हम ना करी बहिनी ना, तो एक रोटी खा के ना पाई, जौन रोज हमार जेठानी बनाई दिया थी ना, वही रोज यह जान लिया बहिनी कि रकत के आँस पी थी, रकत के आँस। मजाल ना है ना बहिनी कि एक रोटी हम बिना बोली के खाए के मिल जाए बहिनी। जेठानी हमार मजाल ना है, दुखे सुखे एक रोटी दे दिए बहिनी के। ये तो जान लिया बहिनी, और का बताई। आवा, आवा, ये सब्जिया काटत है, आवा, बस अब्बे होइ जाई, बैठा किंचा बियर। काव बताई, वही तोहार सब्जी न कटी है। हमार दियर होत बा, अब हमें 7 बजे निकरे के बा, 6:30 होइ गए हैं। का जनी होइ पाए कि ना होइ पाए। नहीं, नहीं, घबरा ना, बस तू हमें अकतुआवा ना, अकतुआए से हमार टहलिया सैरात ना है। जान ला कहूँ चक्कू वक्कू लाग जाए हाथे में, फिर हमरे जल्दी जल्दी में। हाँ, बस तू बैठा रहा, अब्बे देखा हम फट्टे से अब्बे सब्जी छौंक के ही भदेली में, आज कराही न लेवरबे ही बटुली हम छौंक देबे, और ओकरे बाद में दू ठो परेठा सेंक देब मोट मोट, उहे लेके चला जाए और खाए लहे एक ठो। अच्छा ठीक है, एक काम है, लावा यार दिया सब्जी हम काटी और झट से तू जा, चला आटा साना तो। लिया, लिया, काट दिया, काट दिया। तब तो जान ले हमार टहलिया सैराई जाई, तब तो हमार होइन जाई है। सब्जिया हमें सबेरवा बहुत गाढ़ परत है, केहू काट दिए ना तो हमार सगरो टहल सैराई जाए। अच्छा ठीक है, जा, जा, जा फट से आटा साना, बतला ना जानी, नहीं बतला में टाइम चली जाए सब। जा फट से आटा गूथा। हाँ, हाँ, जाते ही, जाते ही। अरे बड़की जिज्जी, ई का देखत है अपने अखिया लाए? देखत यहाँ? छटके भैया, अरे यही छटके भैया, निनकू, निनकू, देखा कैसे सब्जी कटवावत है मेहरारू के साथे। अपने सबके साथे कहियो कौनो मदद ना आए के है। अरे ललकी, उहे महू देखत है, दुई ठू चैला चीरे कह देत रहन भैया, दुई ठू बांस एक फज्जा फाड़ दिया, दुई ठू चैला चीर के दे दिया, रोटी बनवे के बाद दुई पेड़ राठा लाए के दे दिया, दुई ठू तिलेठा लाए के दे दिया। मजाल नाय न कहियो ये जौन है, हियाँ खर हुआ धरे हुए। हो देखा मेहरी के साथे सब्जी कटावत है। रही जा, अब्बे बताई थे हम। हाँ जिज्जी, कौनो जतन करा नाय, परका पाई जइहें, तब तो दखिनाही के मजा ही मजा होइ जाए। यके घरे टहलिया तो आराम से होइ जाए जिज्जी, और टहली तो अपने दुई जनी के ज्यादा परत है। नहीं के भाई हुए मुला जाओ कहा बड़े जने, वो उनके सलोनी के बप्पा, जाओ कहा कहियो एक टहल हमरे तोहरे साथे केहे हुए क्यों? बाहिरे को टहल खेती बारी जौन मर्दन के आए, वो हमें तुहे करे के परत है। ओहे तौ रे ललकी, उहे महू सोचत ही, कौनो न कौनो जुगाड़ करे के परे। हाँ, हाँ जिज्जी, कौनो जुगाड़ करा, न हुए आपन नंगपन फैलावा, नाय तो जौन है ना, बहुत बेकार होइ जाई, आपन घर विनाशे के राह पे आवत बा, एकदम जान ला चौपट होइ जाई, चौपट। अरे तौ रे ललकी, हमहू सोचत हई, घर क होइ जाई सत्यानाश। हाँ, जो नंगपन न फैलउबे ना, तो जान लिया कि विनाशे होए, सर्व विनाश होइ जाई बहिनी, और काव कही। अब बूढ़ा तो कौनो फिकिर फामे रहत ही ना, मोछ फटकारे बैठी रहत ही मुहारे, हियाँ खर हुआ धरे के ना है ना, उनका का पता के एकर टहल कैसे हुअत बा। तब्बे सोची दखिनाही कैसे कह के जल्दी जल्दी मान धोए के बैठी जात है। एके मजा हमवे ना पावत रहन। आज तो पकड़ मिली ये भतार काटो कि इनके साथे कवन जादू के छड़ी नाचती बा। हाँ जिज्जी, उहे महू कही है सोचती रहन, मुला आज पकड़ी नहीं गई। कहो झिनकनू भैया, ई तू अंधियरी नाय पादत है? बताई दिया, अंधियरी न पादत यहाँ, अब घरे में अत्ती नहीं होई जाती बाटे। बतावा, तू मेहरी के साथे सब्जी कटावत है, ई मेहदरपन आइगा तोहरे अंदर। बतावा, मेहरारू के रहते हुए कमनिया बीमारी है, मरती है, खटिया लागी है, एक लोटा इनका पानी पहार भवाटे, बतावत मेहरी के साथे सब्जी कटावत हा। आय, तुमका चाही कि बहिरे टहल करे का, हमरे सबके साथे कौनो मदद कराए दिया, तो मेहरारू के साथे बैठ के सब्जी काटत हा। आय, बिहान का चूल्हा में पउबा। हाँ भौजी, करब तो हइये, लेकिन तुहका काहे के मखमख लागत बा? बताओ, हमका ड्यूटी जाए के बा, काम पे हमें जाए के बाटे, काम हमार चालू होइ गए बा प्रधान किहाँ। अब बताओ, हमका बेर होत ही बा, हुआं से हम 5 किलोमीटर अउबे खाना खाए घरे, जो दोपहर के खाना तैयारी होए, हैं? तोहरे दुई जनी के रहते हुए हम सब्जी काटी? बतावा, तुहिन सोचा, हमरे दुइ दुइ ठे मुसर चंद भौजाई और दोनों जौन है चार गाल बतलाएं, चुंगली करें, गांव भरे में परपंच बतलात हू, गढ़त हू बैठ के दुआरे पे। ई नाय कि जौन है सबेरे लाओ सब्जी उब्जी कटाए दी, लड़कन का देर हुआ तो घरे के सब मनई ड्यूटी जाए, सबेरन सबेरन टहल ज्यादा जोर पकड़त है, सब्जी कटाए दिया जबो मदद होइ जाए। बताओ, अकेले काव काव करें? चूल्हा चौका, सबेरे चाय पानी, नाश्ता, लड़कन बच्चन का, सब जनी बस मोच फटकार फटकार खड़ी होइ जाबू गिलास ले ले, चाय बनी कि नाय बनी, नाय बनी तो हम जात ही। केहू लोटा फेंक के भागे, केहू गिलास फेंक के भागे, केहू कुछ झरिया के भागे। बतावा, यक्के मनई के मूड़े पे जो सगरो टहल धई उठे घरे के, तो काव काव कैले? और सब्जी कटाए दिया थी, हमा कवन हम अंधेर कइ दिया थी, यहाँ कवन अंधेर पातत हई? अपने मेहरारू के साथे कटावत ही, कोनो गलत ना करती। खराब लागत बा तो लागा करे, करउबे, जौन कुछ हमें देर सबेर देखाए, उ काम हम करउबे। ए बड़की जिज्जी, रहाई दिया, रहाई दिया, निनकू भैया बहुत जोर हल्ला परा है। हमका लागत है बात बने ना जिज्जी। ए चुप रहू रे भतार काटी, काहे ना बने? अब्बे देखा इनका रेंज में ली थी हम, और ना मनी है ऐसे ना, तो देखा बूढ़ा के लगे अब्बे कैसे भयंकर चुंगली लगाई थी हम। अब्बे उ तगड़ बूढ़ा के भरब ना कि यहू काव जनी है। ए लखा जिज्जी, हमार मनसेधू कटावत छटावत बा, कवन हम देवरा जेठ के साथे बैठ के चूल्हा में बनवत ही आए? काहे केतना तुहे मखमख लागत बा दोनों जनी का? आ ये ललका जिज्जी का आवा तोहरे पछवा लुकानी है, तनी यहरिया निकरा, यहरिया मुँह देखावा। का बा रे, का बा, कौन मुँह लुकवावत ही? ए लखा ललका जिज्जी, तमीज से बात करा करा समझू, तहार देवरानी होई रे वे ना होई जानियो। देवरान हुआ तो देवरानी खानी रहा ना, जेठानी बने कोशिश ना करा समझू। आ जौनी मेर के तू हियाँ सब्जी कटवावत यहाँ निनकू से ना, यही निनकू हियाँ खर हुआँ नाय धरत रहे समझू। ठाढ़ा गिलास बहावत रहे है, दुआरे के बर्तन जो खावा पिया रहे, चाय पानी पिया रहे, अम्मा बाबू पिए रहे, मजाल नाय रहा कि कहियो लाग बटोर के घर में धइ देहे हुए। हमहिन दोनों जनी जिज्जी हियाँ खर हुआँ उठाई, जौन चिम्मच उठाई उहे उठे, नाय ना उठे, वहीं गोड़े में गिलास बाझा करे, चम्मच फंसा करे, लेकिन मजाल नाय रहा कि कहियो धइ दिए। कहाँ ई सब काम मेहररुअन के है, मनसेधुअन के ना है। तवन ये भाव बतावत रहे, आज होइ गए मेहर गुलम्मा मेहर बसा, इहे मोहे कह दी तो इहे होए ललका जिज्जी खराब इहे जानियो। आज पचासन साल जिज्जी का आवत होइगा, बूढ़ी भई, अब्बे बियाह कइ दिए तो बिटिया दमाद वाली होइ जाए, नात नातिनी होइ जाए इनके, पर हम खिलावे लागे। और जवन बाटे बीसन साल हम्मे आवत जात होइगा, बोला हमार दोनों जनी के मनसेधू कहियो चूल्हा में हला नाय। धिक्कार है कानी कवन तू मेहरारू हुआ कि मनसेधू से अपने सब्जी कटावती है। थू है थू। कटइहैं और करइहैं, आज सब्जी काटत हैं, काल का धोतियो छटिहैं, परसों का चूल्हो में बनाई के खवइहैं, नरसों का हमका बेडे पे लाए के दइहैं, ओकरे बाद 10 दिन बाद हम घूमे टहरे जाब, तो दोनों जनी ऐसे देख के बरा, जब से हम गौने सुतरन तब से हमका देख के दोनों जनी जरतिन रहत हू। हमरे खाए पिए पहिरे ओढ़े से लइके और हमरे टहली बूते तक का, जबे खेते से अउबू तबे मुँह छेद कहबू, "अरे दखिनहा, तू तो बड़ी हाली कइली हो, तुमसे बड़ी हाली टहल से आई जात है।" और तू दुई जनी वही में रेम्हे रेम्हे टीवी टीवी करत, चार गाल वाली बतलाबू, चार गाल वाली बतलाबू, बिना तोहरे दुई जनी के ना चार मेहरारू के परपंच बतलाने खाना नाय हजम होत, तो उ वाली आदत हमारी नाय ना। ओ देखा ये ना कई भतार काटो के सूप बोले, सूप बोले, चलनी बोले। जेकरे 72 छेद ये ना कई देखा, जैसे ये साफो साफ ये की बचतिया ये केहू से यार के बाहर नाय बतलाती। हे बड़की जिज्जी लखा, हम तोहरे मोहे लागत नाही, और जरत यहाँ तैसे देख के जरा दिन दिन जरबू। जरे दरानी जेठानी हो, मिले मोरे मन के परानी हो। जरे दरानी जेठानी हो, मिले मोरे मन के परानी हो। मन के परानी राजा मन के परानी। पिया दिए छल्ला निसानी हो, मिले मोरे मन के परानी हो। आधी आधी रात पिया जाता चलावे, गीतिया गावे, गाई के सुनावे, मिले मोरे मन के परानी हो, जरे देवरानी जेठानी हो। होत भिनसार राजा करहिया चढ़ावे, लाल लाल छाने सोहारी हो, मिले मोरे मन के परानी हो। का करिहैं देवरानी जेठानी हो, मिले मोरे मन के परानी हो। 16 पूरी अउ 32 कचौड़ी, 16 पूरी अउ 32 कचौड़ी, तनी धना मुहवा जुठारा हो, मिले मोर मन के परानी हो। का करिहैं देवरानी जेठानी हो, मिले मोर मन के परानी हो। खटिया के अड़वा से पिया सनेकारे, और कुछ लेबू मोरी रानी हो, मिले मोरे मन के परानी हो। जा रहे देवरानी जेठानी हो, मिले मोर मन के परानी हो। बारे हमार मोटकी जेठानी हो, जेठानी हो, का करबू ललका जिज्जी हमारी हो। काव न करबै, काव न करबै, अब ई बात यहीं तक न रहे, अब ई बात जाए बूढ़ा के लगे, जब तोहार कान खटाई होए। यस तोहरे काने कौनो खिंचाई नाय ना, तू दुई जने आपन आदत सहूर छोड़बे न करबा, आ घरे के होए सत्यानाश करबा तू दुई जने छोट होए के। अब्बे यही लागे जात ही बुढ़िया के लगे। जा, जा बड़की जिज्जी जा, जहाँ तक तोहार पहुँच है, हुआँ तक तू ई मुकदमा लइके जा, और देखा जो तोहार सुनी जाए तो। हमरे समझ से तो कौनो गलत नाय करत ही, हमरे सब छोट होई के कि घरे के सत्यानाश करत ही, घरे के सत्यानाश तो नाय चाहत ही यह परिवार में। मुला तू जवन चाहत यह वका जरूर कइ लिया, जहाँ तक तोहार पावर हुए, हुआँ तक आपन पावर, आपन घोड़ा दौड़ाए लिया जिज्जी खूब। या बड़की जिज्जी, एकरे दीदम त कौनो डरिये नाही ना। ई तौ टपर, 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 टपर बोलत यह छोटी होई के। अब जिज्जी सुना ना, अब सुने से बहिरे, अब यही लागे बुढ़िया के लगे चला। यही लागे ना, देखत यह बहिनी, तोहरो सब देख लिया, ई हमरे घरे क अंधियरी आए बहिनी, ई हमरे घरे क अंधियरी आए, ऐसे देख ले, देखे जा बहिनी आँखी ला, आँखी में सोझे धूर डावती हैं, देवरानी हुए हमार, टपर, टपर हमसे लड़ती हैं, देख लिया ऐसे। चलत ही बहिनी, बूढ़ा से यही लागे कहित है। श्रीमन नारायण नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण हरि हरि, भजमन नारायण नारायण हरि हरि, भजमन नारायण नारायण हरि हरि। ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय। हे प्रभु, दुनिया संसार का सुखी राखा, वही के पाछे हमहू सुखी राखा। जय हो भगवान, जय हो सूर्य देवता, जय हो हरि। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी, कुमत निवार सुमति के संगी। कंचन विरन विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मूज जनेऊ साजे। कहो बड़की जिज्जी, बूढ़ा तो पूजा में मस्त हैं, कैसे कहबू? अबहीं कहब ठीक बाय कि ना सुबेरे के पहर? भतार काटव नहीं के, काव ठीक बाय, चाहे सुबेरे के पहर हुए, चाहे संझा के पहर हुए, जब अंधियर पादत यहाँ घरे में, तो बताउब ना, इनसे न बताउब तो और कैसे बताउब? चला कहा जिज्जी, और हमार जियरा घबरात बाय बहुत। घबरात बाय तो वहीं पछवे खड़ी रहा, इतनी डरपकनी यहाँ। का जानी कैसे ससुरे में रहत यहाँ आज 20 साल से। का बाय रे, तोन्हन दूनो कैसे टपक परी सुबेरे? तोन्हन का कौनो टहल ही नाय ना? कवन टहली अम्मा, जौन गोबर पानी करे के रहा और जौन गोहूँ पिसान करे के रहा, सब केहन तो अब काव करी? घरहूँ चली करी, जो खुश रहबू? और घरम तोहरे अनर्थ हुअत बा, विनाश हुअत बा, तोहरे घर सत्यानाश हुअत बा, और तू हियाँ बैठ के माला जपती हा बूढ़ा, देख ही ना सकतू? वहीं चौखटवे के बैठी रहा करा, हियाँ बगैचवा में एक फुलवरिया में बैठी हा। का करी बच्चा, यह शांति रहत है, यह शांति रहत है, भगवान के नाव लिए में हमें भले रहत है। हमें अकेलपन शांति में बहुत अच्छा लागत है। हुआँ कचपचे में हमार जीव लागत ना है, हमार घबरात है। तोहरे सबसे, सबका देख के ना हमार जियरा अब एकदम से जान ले घबराई जात है। कहो अम्मा, जे इतना घबराती रहू तो का करे के पैदा किहू? तीन तीन बेटवा पैदा किहू तब ना घबरानियो। भतार काटी तो का हैया पकड़े, भवानी के मुँह का चली जा, तोहरे मिर्गी आवे। पैदा केहन है तीन तीन ठी, तोहिन पाल पोस के बड़ा किहू, तोहिन खवायू का? तोहार बाप ले आए के धई ग रहा है? हाँ, अपने दम पे पैदा केहन, हमार मनसेधू कमाइस, खवाइस, पढ़ाइस, लिखाइस। कि न कही दिया खा, पतुआ हूँ, अरे बोले कुछ तमीज सिखा, कुछ सोचा समझा करा सास से बात करते ही। लागत बा बहिनी कुछ ज्यादा बोली गइन का? हमहू के लागत बा। चुप रहू ललकी, बिचवा में टपर टपर ना कर, जो तोहरे बोले के तमीज ना है ना। यहर का वहर बोल दिया तू, मामला दूसर पलटी जाए अब्बे। कवन मामला आए रे? कवन मामला आए चलत बा? संसद भवन होई गबा? अरे अम्मा, संसद भवने होई गबा तोहार घर, तोहरे घरे में राजनीति होती बा। ई बतावा अम्मा, निनकू भैया कहियो एक गिलास पानी पुना से लइके पिए हैं? सही सही बतायू, हियाँ खर हुआँ धरे हैं? नाही बहिनी, धरे त ना आए हैं, जब से वे भए बहिनी, छोटकइया के रहे बहिनी, नान बार बहिनी, हम पेट पछना बेटवा रहे बहिनी हमार, और जवन बाटे एकदम दुलार मान के रहे बहिनी, वनसे कहियो एक्को टहल नाय करायन है हम। तो बतावा अम्मा, ये अंधियरिन तो पादत है। कवन अंधियरी आए रे? तोन्हन अंधियर अंधियर रटे है, कवन अंधियर आए पादत बा? केका लइके भागी गा? ए अम्मा, का केहू के लइके भागी जाए, वही का अंधियर पादब कहाथे। जा बूढ़ा, तनी बउरही ना बना, घरहू में अंधेर पादी जात है अम्मा। जाए के घरा देखा, यही के मारा कहत है अम्मा, हियाँ बैठी बिरहा ना गावा। घरहू में देखा तोहरे घर में का हुअत बा। अरे का हुअत बा भतार काटू, अरे बतउबू, अक्कौ दाई नाव नाई लेती है। काव नाय हुअत बा, जाए के देखा निनकू भैया बैठा सब्जी काटत है, बतावा। आ दखिनाही आराम से बैठी बा पलथी मारे, अलथी पलथी लगाए जैसे आसन लगाए बा, लागत बा कि उनका बाबा जी का योगा करती हैं। अरे तो ओके तबियत तबियत खराबी होए या तो मूड़ ऊड़ पिरात होए, और ऐसे थोड़ो कराए। उ कभौ घरे टहल नाय करत रहा, कैसे हम मान ली, कैसे कराए दे? दखिनाही के तबियत में जरूर कौनो खराबी होए, कौनो गड़बड़ी होए, जब्बे उ करावत बा। आय हमरो सबके तो मूड़ पिरात रहा, तबियत खराब ही होती रही है। एक ठो बांस के फज्जा नाही चीरत रहे है, एक ठो चैला, एक ठो लकड़ी मांगत रहे, नाही घरे से लाई के अंदर दियत रहे है। जब नाय निकरती रहे न गौने दोंगे तो उन्हीं सबके जाती तहा के दहरे एको हिंगू में पानी नाय डावत रहे। जब्बे से हम निकरे लागन चौखटा से बहरे होई गए हैं। और उनका कहत यह कि दखिनहा बीमार होई है, हमरे सब तो बीमार होई थी, हमरे सबके मन से धुए काहे ना एक गिलास पानी हमरे सबका दे देते। अच्छा, तो दखिनहा के तबियत तबियत ठीक बा, नीके सूके हंसी खुशी करत हैं? हाँ, तब का अम्मा, नीके सूके। दखिनहा बैठी हैं अलथी पलथी लगाए, फर्राटा पंखा चलत बा। कोन के गर्मी नाय लागती बा एक्को, आराम से बैठ के ही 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 हंसती हैं, और भैया आराम से सब्जी काटत हैं। अच्छा, तो जरूर फिर भाई दोनों परानी में कौनो बात ही होए, दोनों जने के प्रेम मोहब्बत ही होए, प्रेम व्यवहार होए, अपन करावत हैं, दोनों जने के बनत चनत है, अच्छी पटरी खात है। लागत बा जिज्जी काम बनी ना, काहे से बुढ़िया के दिमाग कुछ अलगे सटका बा। उहे तो हमहू के लागत बा रे। हाँ तो अम्मा यही मेर के प्रेम व्यवहार करे, चूल्हा महल के मेहरारू के साथे बनवई कोनो प्रेम आए? आ, भतार काटिउ हरे, तोहार दोनों जनी के अखिया, ये ढढ़ाना ऐसा का करे के बा, आय? एका बस खाली गाला चलत बतलाइन ता, इतना दिमाग ना दौड़ाए पाऊ तो, कुंटल भरे के शरीर ले ले, हाथी भरे के खाए खाए के फैलत यह। और दिमाग ना लाग सकत कि हाँ, दोनों जने के प्रेम मोहब्बत होए, आपस में बैठा है तो देख के खुशी होए के चाही, का करे के बरी बरी जाती है दोनों जनी, आय? कौनो चीज एक लइके हुआ था, दखिनाही के ऊपरा दोनों जनी फाटी परत हो, जैसे आंधी बमंडल गिरी परत हो, आय? तोहरे दुई जनी के सुनाए जनात बाटे कि दोनों मिलम अगर हंसी खुशी आहे, पटी आहे, अपन करत धरत आहे तो करे धरे दिया। आ तुहू दुई जनी के तो आराम से टाइम पे रोटी मिल जाई, खाना मिल जाई। का करे तोहार दुई जनी के फाटती बा? लागत बा भैया जुगाड़ पानी लागे ना। हाँ, ई बुढ़िया मस्का पालिश केहे पाए ना हाथे। एके दिमाग आज सटका बा। हम तो भैया चंपत होई जात ही, यही बड़की जिज्जी फंसी हैं। भाग लेत ही भैया, बड़की जिज्जी खड़ी रहे अपन मुँह लइके। तो एके मतलब अम्मा तू कुछ बोलबू डलबू ना आए? ऐसे घरे मंधियर देखबू, घरे के सर्वनाश हुए सत्यानाशी, ऐसे आँखी से टुकुर टुकुर तकबू तू। तार काटो नहीं के वही इतना तुमका बताएन समझाएन, तोहरे भेजम पानी परा बा, हैं? लागत बा हमका सोटा उठावे के परे। ही बतावा अम्मा, अभी दिन आई गवा, देवरानी की जाती तू हमका मरबू? जेठान हुई हम, तोहार बड़ी बड़कवा पतोह हुई। पतोह हुआ चाहे सतोह हुआ, जब गोबर खाती है तोहरे भेजम गोबर हलि गवा, समझ में ना आवत बा, तो मारब लतियाउब भइये तुमका। हियाँ से कल्लेम खसक जा, नहीं तका जान लिया कि अगर हम उठ गए ना तो मारे सोटन, मारे सोटन के लाल कई दियो। चलो ललकी, चलो भाग चली रे। अरे बहिनी, ई तो ललकी का फुर्र होई गए। अरे भतार काटो, आई रही हमरे वारिस दोहर मारे, और कब सरक लिही हियाँ से पता ना आए ना कल्ले में।